ना, कुर्बानी हो जाए वाला है। अरे बाबू इरफान सही है, बकरा लिहे रहे न। बकर बड़ी छोट, कै हजार के है? 15,000 लीन। तो नहीं, दांतो नहीं। 15,000 के ले दियो, दे दियो यार, तू इतना वो नहीं। देखो यार, दांता नहीं है। देखो तो। अरे, ये बकरा ना है वो। हाँ। ये तो छगड़ी हुआ है। हाँ। कि बकरी काटा जाए। अरे, कटाई यार, के देखे वाला है? अब बताओ, कुर्बानी में बकरी हुआ था? बकरी चली हो कुर्बानी में? नहीं चली। अब तू बताओ, तू तो मुसलमान हो, तू बताओ। जब बकरवा ले आओ, पता नहीं कहाँ है। अरे सादर भाई, सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। गए रहन बकरवा लावे ना। इरफनवा क बहुत जबरदस्त बकरा है, कम से कम बहुत 25 किलो क होई। जाओ का देख के भाव ताव तय तमाम कई के ओका लेके आओ। हम देख आए हैं, पैसवा ज्यादा मांगत है, तुहूँ देख लेते तो अलग बात है। 500 यहाँ वहाँ कई के अपन ले आओ। अब लाई तब अब भाभी बोले लागे तो कि कुछो नहीं, भाभी से कौन मतलब है? अरे बहुत जानत हो, भाभी बोल बोल दिए। नहीं, तू जाओ, बकरा बढ़िया। चलो, तू देख लियो हमरे साथ, हो ना? तब चलो। चलो, ठीक है। चलो, वो वकरे खिया वहीं है ना, हाँ, बकरा। चलो। चलो, हाँ, चलो, शेख, देखाइत है। लेकिन सुनो, ए, पैसवा है तो एकर मतलब नाहीं चाहे जितना दे दिए थे, थोड़ा हिसाब से हो तो रहत है, बुरमारी कमाए हो, ले लियो। अरे, चलो, ओकर दिना भर हम रहित है, हमरो तो कुछ कमीशन उमीशन दे दियो। अब यह हो बाबू, नहीं बकरवा हुआ है, देखो। का भैया, कहाँ रहत? अरे, रहित है बाबू रहरा। रहरा से आवा के बाद बकरा खरीदे। ई बकरवा कितना मांगत? एकर बहुत 50,000, गाहकी बहुत आ चुके हैं जब से। अरे बाप, 50,000 बहुत ज्यादा कहत हो यार। लियो, लियो ना, जाओ भैया, अब का कर सकते? अरे तो कुछ रियायत मुरैवत करबो? कितना देबो? 35,000 ले लियो। मर्दे यह कहे रहन तो है, 35,000। कितने लायक है बताइबो यार? वो ज्यादा से ज्यादा 15,000 लायक है। अरे, 500 रुपया और घटाए बढ़ाए के पान ले लियो। तोरे बकरा लिया है कि मुर्गी खरीदे आए हो यार? मुर्गी, मुर्गी यार, मुर्गी के खरीदा है, बकरवा सही बताओ। तो बताओ, अब का? ठीक है, बकरवा। अरे, गोसवो तो चाही उतना, हाँ, तो देखो। अरे, बड़ी वजन है वो। लेकिन पेटहा वेटहा नाहीं है, ठीक नहीं, पेटहा नाहीं है। नहीं, तो 1500 और पान लेके उठा ले चलो। 35,000 के है, हाँ। 15,000 में हो जाई। हाँ, हो जाई, बोल ले लियो भैया, का करबो? दो चार ठो बिकाए गए, एक ठो बचा ही है। जो मैं पैसा कौड़ी लाके दे दियो। मोबाइल ला मार दियो ना, स्कैनर वापस। लाओ, स्कैनर लाओ। मार दियो। अरे, आओ, खाओ। 15 लिखो। लिखे के जानत हो सेठ? हम कही कि अरे 15 लाख मर्दे लिख दियो, 15 लिखो, एक जीरो कम करो। हाँ यार। तू मर्दे अब तो बरमई हो गया रहा। देखो, हो गए पैसवा। अब आवा। हाँ, तो ले जाई थे खोल के हमरे। हाँ, ठीक है, ले जाओ। हाँ। ले चलो, हो, आओ। चलो, खोलो। पानी नहीं पिया लो भैया पहले। बच्चा लिए वो। चलो, आओ, जब एक ठो भैया है, तो आओ, तो देख लिया जाए। हाँ, और देख लिया जाए, एक लिहा चला जावा जात है। ले चलो घरे, और पानी वानी पिया जाए। गाँव में किने के? केकर बतइबो न हुआ? सेठ के जानो, सेठ के? सेठ के, अच्छा, लाल मोहम्मद। हाँ, हाँ, लाल मोहम्मद के, जमाल के। एक ठो यार, वनहु रहा डीके सहानी के। डीके, चलो, वनहु वाला देख लिया जाए ना। प्रधान लिए हैं। ले चलो, अरे, उनके ना सही है यार। पियाओ मर्दे। सस्ता दे देते, जमत जमावत रहा। ऐसे कैसे चलो, सस्ता ले चला जाए बाद में। ले चलो, ओका पानी वानी पियाओ घरे, बाद में देखा जाए। चलो। ठीक। रुक जा, रुक। हम जाइत ना, सादर वो देखे का बोला है। हाँ, ठीक है। कब? अरे, आइ गयो। अरे यार, उ रोशना सार हमें बझाए दिहिस। हाँ, लइके बकरा खरीदवाए दिहिस, उ दांतो नाहीं है। तो वहाँ होशियारी लगाए हुई है ना, हाँ, घूस वूस खाए हुई है। मेहररुआ हमरे बोलत ही यार, देखो को कौनो जुगाड़ उगाड़ लगाओ, बकरवा के बेचवाओ। तो मतलब बुलाओ ना। ओका बुलाए, बुलाए के रोशन के कह दो जाके बेच के दूसर बकरा उकरा लेके आवे। बझाए दिहिस यार। का हो भैया, हम सुने हन कुछ गड़बड़ होइ गए। अरे मने चूतिया रहे हो, मत दाते ना हो, बकरवा कौन मेर खरीद लिया हो? अरे तो तोहे नहीं देखे के चाही। भौजइया तोरे चार बात हमें बोली। अरे यार, हम तो जाब नाई ओहरियन, नाई तो भौजी बहुत हमरे ऊपर गुस्सा ही, हमरे बहुत भरोसा ओका ले जाओ, या तो रिटर्न कइके आओ, या तो ले जाओ बेच बाच के दूसर बढ़िया बकरा लेके आओ। अच्छा, बकहवा में के जाने तोहरे ससुररिया बच्चा उच्चा हुए। अरे अब ससुरार जाबो बच्चा खरीदे? तब यार का करी, अब भाभी बहुत बोले हैं। तब जाओ ओकर कौनो व्यवस्था कइके आओ। अब वो अइसन इरफनवा इतना हरामी है मर्दे, वो झाट नहीं बदली, अब कही हमें इतना चाहिए, वो 50,000 मांगत रहा, बतातो नहीं। जाओ 200-500 रुपया कह दो, और पाँच एक्स्ट्रा ले लियो, बच्चवा बदल लिए। हम तो बच्चवा अब कैसे चली जब वो दांते नाहीं है तो? तो बात सही है। हम तो भौजइया तोहरे चार बात हम्मे बोलत ही। हम कही थे बच्चवा हम्मे दे दो, तू दूसर खरीद लियो, पाल लियो अगले साल। अब ले लियो। 15,000 ज्यादा नहीं। अरे तब ले लियो, 1000 रुपया तो कम कई के दे दियो और का। 1000 नहीं, 10,000 में दे दो। नहीं, 14,000 दे। नहीं, 10,000, 5,000 देखो, झगहिया तोहरे हम नुकसान सहबे? अरे तो तोहार आदमी होई, हम उतनो नहीं करबो। जाओ, 13,000 रुपया में तू ले लियो। लेकिन भाभी से ना बता। हाँ, नहीं बताइबे, जाओ, दूसर बच्चा बढ़िया खरीद के लेके आओ। हाँ, अब की माने चलो यार, ओरियन चली, दक्षिण ओरियन बढ़िया बढ़िया। हाँ, चाहे 50,000 पूरा लागे, लेकिन बढ़िया बच्चा लागे। ठीक। हाँ। अब सुने हम कि उनके तो पैसा बाकी, कुर्बनिया कैसे जाए मान गए? केकर पैसा बाकी? अरे हम सुने हम बनियावा का। बनियावा पैसा बाकी है तो ओकर पैसा 5-10 रुपया पहले दे दियो ना। उनका दे दियो। हाँ, हाँ, दे दियो। कुर्बनिया मान नहीं जाए। हाँ, चलो, ई लागे ओकर दे दिया। हाँ। काहे से केहू के पैसा बाकी रहा तो जायज नहीं रहा। हाँ। तो ज्यादा ध्यान नहीं दिया है कि केकर कर्जा का हन, ओका निपटाए दिया जाए, तोहरे पैसा कमी है। हाँ, तो चलो दे दी था ना बनियावा को। वो गुप्तवा, गुप्तवा। हाँ, चलो, वो दे दिया, रिटर्न कर दियो। विमल उमल। ए भैया, ये कौन में दिया? दांतो नहीं है, 15,000 ले लियो, ये का बान्हो हले, हम मत दियो हमार पैसा। हमरे वहाँ सेठ बोलत हैं। अरे यार, के फेरी तो बाला है बाने यार, बकरा वकरा यार, बताओ। वो देखो तो मने दांता नहीं देख के ना ले जाए के चाही। तू है नहीं मालूम। कुर्बानी बकरा तो मालूम होना चाही ना। के वापस करी? तू है नहीं मालूम रहा? मालूम तो रहा दांता रहा, अब दांता ना है का? मालूम रहा दांता, कहाँ दांता है, ये देख लियो। अब पैसा मिलेगा क्यों फेरत है? अब बकरा वकरा ईद है, मर जा, कटाए उटाए दिवा ले जाए तुम यार। तुहन नरको में नहीं जगह लागे, बकरा ईद में कटाए दे, कुछ नॉलेज है मुसलमान हो के? सब मालूम है। तब तो बेईमानी करबो ऐसे? कैसे बेईमानी करब यार? अरे आप विधायक के लगे, अब इन्हें बतावत है। चलो। हाँ। का करा जाए? ये दांतो नहीं है, अब विधायक के लगे हमें जाए के पड़ी। अब का करबो, कटवाए दियो यार। अब विधायक के लगे जाबे तो अब जानो तोहरो परेशानी होइ जाए ना, 1500 ये देखे वाला कटवाए दियो यार। अरे तो कटवाए दियो, ऐसे जाए के रही, पैसा तो मुड़िया के धइली है। तब? तब का करी? चच्चा, का हाल है? अरे है, इरफानो से यार ले लिहन बकरा, दांतो ना है, देख लियो। कै हजार के दियो? 15,000। 15,000। 15,000 के? अरे यार, देखी तो कहाँ से? देख लियो। दांता है यार। बकरा ना है वो, ए, देखो, ई बकरा ना है वो, जल्दी फोकस करो, ई बकरा ना है वो, चच्चा। ई तू लूटत है। तो। अरे, तो छगड़ी दे दी है हमरन का। छगड़ी हो यार। छगड़ी कुल जानत है, कुल जानत है। अब तो बाबा न जेल जाए के पड़ी। 15,000 के बेच दे, बताओ। एडजस्ट कर लियो यार। एडजस्ट ना है, वो तो पैसा रिटर्न दियो या तो विधायक के लगे चलो। अरे अब मुसलमान हो, चलो विधायक के लगे। चलो, चलो, हिला के चलो। चलो। का चलो, खड़ा कर। विधायक जी बतवा से बतवा लीजिए। विधायक जी का फोन बंद कर दे, बंद कर दे, बंद। सीरियस मैटर है। बतवा दे, बतवा दे। विधायक जी। ई बकरा, बकरा समझ के हमन के बकरी दे दी। पंचायत है, इनसे हम गए बच्चा लिए। हाँ। तो दांता नहीं रहा, फिर हाँ। गए, ओकरे बाद हमरे अब 15,000 के दे दी। 15,000 के, अब बकरा नहीं, बकरी दे दी। हम देखनी यार, हम कहीं नहीं चली। नहीं चली? नहीं चली। मने बकरा, इसमें बकरा काटा जाता कि बकरी काटा जाता? अरे कटाई यार, के देखे वाला है? अब बताओ, कुर्बानी में बकरी हुआ था? बकरी चली हो कुर्बानी में? नहीं चली। अब तू बताओ, तू तो मुसलमान हो, तू बताओ। देखो मुसलमान हो, बोला, गाड़ी सोटा मरवाओ। ये कुल करत हो, उल्टा। का करबो, नहीं चली? नहीं तो कह दियो, पैसा दिए, नहीं तो जेल जाए। दे दी पैसा का। पैसो खाए वाले हैं। अब विधायक जी जौन कहिए वो होई। पैसा दियो कि नहीं दियो, वो बताओ हमें। दे पैसा वो। यार, तो ऐसा बोझा तो जैसे तू कमा के दिहे रहे न मेहनत से, तो पैसवा कैसे तो तू काहे चूतिया बना बकरा के? अरे, अरे, मैं देख के लेके आए। देखे ना रहे का? बकरा खरीदे आ रहे हैं कि बकरी खरीदे आ रहे हैं? लौर बजे मने तो ले जाए चाहिए, इस करे के रहा ना, के कीमत है? गाँव में मने चूतिया बनाओ तो मत दे। देख के लेके तुम्हें भाई। देख के लेके मर दे। तो बकरा के हमने खरीदे आ रहे हैं कि बकरी खरीदे आ रहे हैं तुमसे? पैसा रिटर्न करो, अपन बकरी ले जाओ अपने घरे। करो जल्दी। फटाक से रिटर्न करो पैसा। नहीं तो उन्हें जेल भेजो। पैसा रिटर्न करे ना भाई, गाँव मामला है, जेल का बोला? सोटा मरवाई दे। जेल का जाइए, पैसा रिटर्न करे। पैसा तो खाई ली नहीं। कैसे खाई ली है? खाई ली, दिए ना पैसा। अभी कह रहे पैसा बाद में ले ली वो। देखा तो? बाद वाला हमरे बकरा कहाँ से खरीदे? बकरा कहीं जाई, ओकर बकरा कहीं जाई, काम करो, बोसे फोन से मारो उनके मोबाइल पे। हाँ, मारो, मारो, हिला दे। मारो फटाक दे। चलो, हाँ, विधायक जी बहुत अच्छा है। नंबर मोबाइल लियो कि नंबर मोबाइल। विधायक जी अजीब नहाए हैं ना। तो कहो विधायक जी रहे, कमवा होई गए। हाँ। नहीं तो कुल बेकार हो जात। 9648 44 9397। कितना, कै हजार के रहा? 15,000। 15,000 मारो। लाओ तू पहुँच गया, पहुँच गया रे, ऐसे पहुँच गया यार। 15, हाँ, चलो, होइ गया। अब तुमने बकरी दे दो, 5,000 लेके जाओ। ऐसा गलती कबो कियो ना। ठीक है बाबू, बंद करो। अच्छा विधायक जी, चली था हल्लौर बजरिया में। हाँ, जाओ, जाओ, उसे लेके आओ, फटाक से जाओ। हेलो, ले जाओ, बंछा। अब की देख के लियो। बहुत फ्रॉड है यार। ऐसा काम ना कि बदल देखे सामान, आपको पहले समझा दी। रहरस में हुआ ना।